हो, सुनत हो? हाँ, का होय, बोलो। अरे कहित है तोरे भाई भयवा आवत हिन, और का कहित है? कहिया हो? कहिया आवत हिन हो? अरे आवत हिन, रेलिया पर बैठ लिहिन ही। तब का करा जाए हो अब? अरे कहित बाटे, अम्मा का अपने पटरी कइ लियो, नाही तो उन्हीं वाली करिहैं, जवन कुछ धरे उठाए हिन, सब उन्हीं के देहैं। हमार पुतवा होय, हमार पतोहिया होय, यही करिहैं। हाँ हो, सही कहत बाटू, नाहीं तो कई के मरेन हम सभे, कुल उठाई दइ दिया उन्हें। तब वही तो हमहू कहित बाटे। अरे बुढ़ापा पे यहाँ कौनो भरोसा नाहीं रहत है कि छठियाइ जाए, कौने वरी होई जाए। अरे कई के मरेन हम सभे, जिंदगी भर हम सभे किहन, और लिए के नाहीं वही दुई जने होई जाए। अरे नई नवेली रहबे करिहैं, अबहीं ना देखे ना सुने, और शौक ना बुझान रही, तो उन्हीं कुआरी रहिहैं घूम घूम के। हाँ हो, सही कहत बाटू, हमहू यह सोचत रहेन। तब यही तो कहित है, चलो बूढ़ा से मिल लिया जाए, ना तो बूढ़ा का बदला देर नाहीं लागत है, कौने पटरी खोई जाए वे। या तो अपने सगल के पुतवा बहुत दिन होइगा देखबो नहीं कीन ही। हाँ, ना तो बदला तो न देर ना लागी। और पतोहिया पाई रहे तो तब और पनमना रहिहैं वे। तो ये अम्मा कौन बड़ी बात ही, चलो अम्मा से कह दिया जाए कि अम्मा जवन जवन कहब वहे वहे करियो। हाँ, नहीं तो उन्हीं मा होई जाओ कूद के तू। सही बताई है तुसे हो बनमारी, हमें वही धजरे पूजा कहिया का भौजियावा का देखे मन नहीं कहता है। हैं, ना जानी कौन मियर हुए रंडी। हे, यह में ना कहा हो, ना देखे ना सुने, अबहीं तुहे कवनु। अरे काहे ना कही हो, आज जब फोनवा पर ये में टर टर बोलत ही, तो उन्हें गेचवा से कौन मेर बोली? अच्छा चलो अम्मा का समझाई दिया जाए, ना तो जो कहूँ आई जइहैं, तो कई लेहा अपने पटरी तो रहे चाटा गट्टा निहाइत। हाँ हो, सही कहत हो। आज पूरी रात हमरे नींद नहीं पड़ी, जब से हम सुनेन है आवत बाटे तब से। यक्का वन्नी कमाई कमाई ना दीन वही है आज तक रहे शहर, और का कहा जाता लिए एकदम अब आई गए बाटे। कागा हम सबे जिंदगी भर और खाए का और पियले दाव आए के हियाँ पहुँच जइहैं। हम ना कहिन कब्बो कि एक लत्ता अपने भैया और भौजी का खरीद के दे दिए। ऐ सार दिए चाहे ना दिए, मरा जाइत हवा करे कपड़ा गई रहे कि वो हम एक एक गन गई तरसित बाटे, वह सार कमाई के दी तब खाबे। अरे हम ई नाय कहित हो, अरे कहित जस तू कमात धमात रहो, तस जस दिया करते हमहू सबका, तो हमहू सबका लागत कि भाई भौजाई हुए हमार। जब तू एक फुटहा बतासा हमें कभो नाय हो, का नहीं तहार सुख हम। चलो हो चलो, बुढ़िया का भरी आवा जाए, नहीं तो ऊ पलट जाई। हाँ हाँ, चलो चलो। ई लौकिया लागत है हम्मे के बियाड़ होइ गई ही। कहो अपने अम्मा से। अम्मा, का करत हो हियाँ? का हो भैया, हियाँ का करे आए हो दोनों जने? ए, यहाँ देखे चली आए ना कि केहू तूरत फूरत तो नाई है। हाँ, हाँ, वो तो ठीक है सब अम्मा, लेकिन एक बात नहीं जानी है। का रे बड़की पतोहिया? अरे, कही का तोरे पूत पतोह आवत है छोटकनू जने। हाँ बहिनी, हमहू सुनेन है हो, हमार बच्चा आवत है, दादा कतना दिन के बाद आवत है। अब पतोहिया हमरे आवत ही। हाँ, तो वह बतावे आएन है तुहे अम्मा कि इतना दिन तो हमरे के में रहियो, हम करेन खमाएन तुहे। ई ना हुए अम्मा कि वह आवे बस तू उनके केर में पलटी जाओ, चली जाओ, उनके कहा सुना माने लागो तू। हाँ, हाँ, अम्मा, यह बतावे आयन है कि देखियो, जवन कुछ धरिया उठाए हो, चुप्पे उन्हें पकड़ाए ना दिखियो। हाँ, ना तो धधाई जाओ अपने असल के पुतवा पतोहिया कहिया, बस जवन कुल उठाए धरे बाटी, कुल उठाई दे दियो। कई कई मरन हम सभे, और जब लिए दाँव हुए, तो वह सार लिए। हरिया भैया, तू सब ई सब काव कहत हौ हो? ई कुछ हमरे समझ में नाई आवत है, जवन तू सब कहत हौ। अरे बूढ़ा, कही ती है हम कि जवन कुछ धरिया बाटी हो, देखियो अपना पतोहिया का मुँह देखाई ना नहीं दिहु कुल उठाई का है, नाहीं तो हमसे बुरा के हुआ ही ना जानत हियो। करे दाई खवावे दाई हम रही, लिए दाई वही है। या तो कुदाल खेत ना मारी नहीं कि मारी नहीं आज तक के, और लिए दाई पहुँचा जात है, केस देखत हियो। हाँ, तो यह बतावे आए ना तुम्हें बूढ़ा कि औकात में रहियो अपने। देखियो, उन्हें पाई के बौराए ना जायो। छठियाई जाबो तो ओकरे बाद में तहार तू जाने, तहार काम जाने। अरे नाय, नाय बच्चा, हम इमे ना करबे दादा। तू हमार बड़का पूत पतुहा हुओ, यही मेर थोड़ी ना तोरे सबके साथ है हम करबे। अरे यही मेर करब तो हमार दयो घरे पैठारी ना लागी। हाँ, तो जाने रहो, तू जानो तोहर काम जाने। ए, अक्का रवा उठाए कुन्ने दई दिहु, तो हमसे बुरा केहू होई ना, जनता ही मोटका के आदत। अरे नाय, नाय, हमार बच्चा, हम ई सब ना करब दादा। हाँ, तो जाई थे, यहाँ बतावे आए ना, हाँ। चलो हो जाओ, कही रात उन कही दिहन। जाने रहियो अम्मा। देख तो भैया लोगे, अपने स्वार्थ खातिर केस दुनिया मरत बाटे। भला महतारी भैया बहिनी लोगे यही मेर कई पइहैं। ही का देखो भैया बहिनी लोगे, अबहीं देखो, जब छोटकी पतोहिया आई जाई तब देखो दोनों जन के, देवरान जेठान के झार तब देखो। हम हमसे का मतलब भैया, जे देबो दुई कौर बनाई के तेकरे में खाई लेबे, जे ना देबो ना खाबे, बनाई के खाई लेबे। अच्छा चली तो भैया, हमरे छोटका पुतवा आवत होई, अब हमहू चली। अरे अम्मा। हाय हमार बच्चा आई गयो, हमार पुतऊ। हाँ अम्मा, हम आई गेन। पाई लागी अम्मा। खुश रहो हमार बच्चा, जियो जागो, दूधो नहाओ, पूतो फलो हमार पुतऊ। केतना दिन के बाद तुहैं हम देखेन। का करी अम्मा, छुट्टिए नाहीं मिलत रहा, कौनो में छुट्टी लेके तब आयन है। चलो हमार बच्चा, पानी पत्ता पियो। हे, चलो अम्मा के गोड़वा धरत हू कि नाही? कब से वैसे खड़ी बाटिउ? अरे का हम यहाँ गोड़ धरे खातिर आए हैं का? इतना पढ़ी लिखी संस्कारी बन के हम यहाँ करे खातिर आए नहीं है? अरे भैया, वो गोड़ काहे धरी है? अरे उनके पैसा के गर्मी है, वो गोड़ ना धरी है, वो शहर से आई हैं। हाँ तब देखो, इनके देखो जबान के कतर कतर चलत ही। अरे आई नहीं पापन फैशन देखावे, नखरा देखावे, आई नहीं है जुलवा देखावे। पाए लागी भैया, पाए लागी भौजाई। हाँ, हाँ, खुश रहते ना, के रोके है। हे बड़की जीजी, ज्यादा कतर कतर जबान ना चलाओ, आधा हिस्सा हमारा है, वही ले आए ना, बहुत राज रजू आज तक का। अब जितना राज करे के रहा, उतना करी, अब ना करे पइबो। आई करत रहन तब खात रहन, कुछ बैठ के नाई खात रहन। अब आई हो, जितना दिन हम खेतवा में गड़िया रगड़े ना, उतना दिन तुमहू चलो रगड़ाओ। तब पइबो, वैसे अन्नवा नाई आवत है घरा में यहाँ, कि वैसे आवत हुए। अरे तब रहत रही तब करत खात रही, जब हम आई गए तो हमहू करब खाब। अच्छा जाओ बहुरिया खातिर पानी वानी लेके आओ, यहाँ कतर कतर जबान ना लड़ाओ। तो बात बताई थे अम्मा, तहार पूत पतुआ हुए, तू जाओ लेके आओ, हम्मे नाई कुछ राज खंडार थमाई दीन बाटे कि हम इन्हें लेके आई पानी दे, चार चूल्हा तो आग ना बोल पानी दे तो बतिया छोड़ो। हाँ, हाँ, ना दिहे रे, तोहरे पानी खातिर हम नाई मरित है। अचु भतार काटी, हम देबे ना का तो तू लेबे का? हाँ, हाँ, जाओ, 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 तोहरे ऐसे का हम बहुत देखेन है। अच्छा जाओ बहुरिया, जाओ अब। तो जाओ ना, कहिया घसी रहबे, या के मुँह देखबे कल मुहिया के। चला हो हियाँ से। आई नी बड़की राज रानी बन के, इनका चली सेवा करी हम। चलो भैया, सबे गोड़ हाथ धोइ लो, खाना पानी खाइ लियो। सुनो हो, एक बात बताई थे। हाँ बोलो, अब का घटा है? जौ हियाँ रहबो, हियाँ रुकबो, तो हम अंत्या चूल्हा गाड़ लेबे, बताए दिखा तुहैं। हम एकरे मोटकी हथिया केरन रह के ना खाब। अब अपने अम्मा से समझाई दियो कि जतना हमार आधा गल्ला हुअत है, वतना हमें दे दिए, नहीं तो हमसे बुरा केहू होई ना। हाँ, हाँ, ठीक है, हम अपने अम्मा का बताई देबे। और चलो अपने अम्मा एक बात और समझाई दियो, जतना चीज जे उ रखे हुई हैं, कहि दियो आधा हमार हिस्सा है, जौ कहूँ बड़का का कुल दे दीन, तो जान लियो कि उनके जीव का खत्ती काल होई जाई, हाँ बताई दियो अपने अम्मा से। हाँ, हाँ, ठीक है महारानी, हम कुल बताई देबे, तू चलबो हियाँ से कि ना चलबो? ये भतार काटो हमें धमके धमकी दिया थी, ई नाई जानती कि आधा हमारी अम्मा है। अब चलो महारानी, कुछ खाई पी लियो। अरे हैया पर खाना पइहा, हम जब भाई खाबे जब अलग होई जाबे तब, ना तो हम ये सीला बना। ठीक है, फिर तो हमहू ना खाब, जाओ।